गठरी घूरी लइ जाए के बा, गठरी ये पड़ा बा, और ने पता नाइन कहाँ। ये रे बजनुआ कहाँ है बहिनी? घूमे गए हैं, बतावा, उन्हन के ना समझदारी आवत बाटे, का बताई, ये से डल्ला जनाइन ने, का बताई? ए नाना, हाँ, लखा टेढ़ई मजनुआ आवत है। अरे, टेढ़िया मजनुआ कहाँ बाटेन? हाँ? तू कहीं नाहीं पाया है कि खिचड़िया लइ गया? का हो बाबू, का चिल्लात है? अरे, भंगारी खिचड़िया कब लइ गया बा तू? लइ जात है, अब समय होत बा, पहले लइ चला जाए। ना, ना, जा, लइ जा, दे आ भैया, लइ जा, जा, लइ जा, पैसा मांग लिया भैया। पैसा वैसा देबा? हाँ, पैसे देबे करब। हाँ, पैसे दे, तब जाब ना, तब रह जाए। चलो ना अब गड़िया में। चलो नहीं ने? हाँ। चलो ठीक, हम पैसे दे देते, ला, पैसा लाई ला और चला जाए, चला बस देत हई। खुदरा कराई देबे, तो सब नोट ला देब खड़ी। तब जा घर में से लाओ पैसो, हाँ। हमसे बान्हा थे तब ले गठरी, जा। जा लेके आओ। बड़ा वजन बजे। अरे राजू, का आदमी का भर दे हैं बाबू। ला हो मजनू, चला भैया। भैया, हम जान रहा, हम पैसे वैसे, भाई, पैसे अरे बाबू, कहन घर में राजू पैसो लेके आवत हन। हाँ, पैसे न मिले। एका बान्ह हो ला ना। का बान्ह हम हाँ, ले पैसे। बैठो बा। हाँ, पैसे ले। हाँ। ले पैसे धई ले, और का बोलिया थे के, तेल डलाई ले है, और चला, मीठा ले ले है 1 किलो। हाँ, मीठा ले जौन बाटे, मीठे तो में बटबे करे। चला, काहे ना, ना, पैसे मीठा ले 1 किलो छेना ले ली है। चला, ठीक। हाँ। बैठ रे, लेने आ। हाँ। और आओ। चली? तब आजे चला आए बाबू, कि रात रहब? नहीं, रात रहे, बिहान आए सुबेरे। ठीक बात है। हाँ। देखा मजनू राजू गेर में बा, तबो स्टार्ट कर देते हैं। कहीं लगाए रहा हो। जात है। जा, जा, आवाज जाया। ठीक है। ये ले यार। हाँ। चलते काम करते। हाँ। पैसे कितना दे हैं? 500। 500 का है, हम ओका गिफ्ट देख रहा है यार भैया। एक काम करता, चला गठरी यही किराए दुकान दिखाते ही बेच ले। अरे राजू, बहिनी का ले चल जाए, तब गठरी बेच लेगा। तो बोल दिन ठीक बा, बहिनी का ले जाए, हम समझब ठीक बा। खिचड़ी पहुँचाए को ना, हम पहुँचाए देब। चला गठरी पहले बेचा। ठीक बा, ठीक। जवन समझे तू, तब हम जानी तो नाहीं। का जनबा तू, जनबा बैठे तो बताए दिन बैठ, बैठ। चला, चला। देखा, गिरा दे। उतर नहीं, कहीं चला, उतर नहीं। बाटे भैया दुकानदार? हाँ भैया बाटी। ए भाई। हाँ बोला। ये गठरिया ले लेता ना। का है भैया? अरे राजू, हमें गुड़ बा, पितौड़ा बा, रेवड़ी बा, चिक्की बा, कुल बाटे हमें जौन बा, ले ले। खिचड़ी वाली गठरी है। चला ठीक है, 500 दे लेकिन। अरे कोई बढ़ाई दे दे। नहीं भाई, बढ़ाई ना, ना तो बिक जात। अच्छा नहीं भाई, दे दे, 500 दे दे। 500 रुपये ले ले तू। चला आवा। चला सरऊ गठरी बेच दिया बे, बहिनी खिए का लई चलबा, चला। तै बोल ना, जो बहिनी खिए का, हमार जिम्मेदारी तै छोड़ ना। चल, बताए ना लेकिन बाबू से। ठीक बा, हाँ, ठीक बा। चल, ठीक बा। अरे मजनू, ये है मढ़वा देवी घर, ये है? हाँ, इसे चला। बताए होते हम तो दूसरे को जाते। जय राम। जय राम, जय राम, अरे जय राम। वाह, वाह, आ गया। आवा भैया, आवा। ए भैया, एक ठे खटिया निकरवा तो। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। भैया, खटिया निकरवा तो एक ठे। राज खटिया टिया ना है, ठीक बात है। अरे राजू, रिश्तेदार है राजू, खटिया चाही कि वैसे बैठबा? नहीं, हमें सब हमें से तो घमौनी कर रहे हैं। ठीक। अरे घाम घाम, आज का दिन बाद घाम भगा बैठे, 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 बैठे। ए भैया। और सब ठीक बा? हाँ, हाँ, और सब ठीक। बता अपने घरे का हाल चाल? घरे का हाल चाल ठीक बा। अरे तोहरे बाबू भले हैं भैया? हाँ, सब भले बाटे। ये शायद ठीक ठाक हैं ना? हाँ, ठीक हैं। ये हम कहे ना, बाबू राजू मारे रहन, तंग करे रहन। हम कहे जौन बाटे, कहन कि खिचड़िए लइ जाता ही जावा। हम कहे लइ जाई खिचड़िए दई आई। अरे भैया, त्योहार चलत, सब अपने बहिन बिटिया के लइ जात दे, तो खिचड़ी पानी जौन जेकरे बा दे आवत, तो सही करा। आज घाम भरा, तू सोचे घाम भर दे आई। बढ़िया काम। अरे तनके बलौता ना पतोहिया का। बहिनी के बुलावा। भेंट मुलाकात कइ ले आए हैं भैया ये इनके। ए, आओ हो। हाँ। नमस्ते। सब भले बा? हाँ, सब भले बा। हाँ। और दीदी ठीक हो? हाँ, ठीक है। चला ठीक है, चाहे हम कहे ये लड़ाई रहन, हम कहे जाई दोनों जने, हम कहे बाबू कहे खिचड़ी, हम कहे जाई दई आई। चला ठीक। अरे हाले चाल पूछू, पानी वानी लाइबू देबू? नहीं। ठंडे पानी ना के पिया। देखा जानत हूँ। अरे चला भैया, तोहार फर्ज है पूछब, तोहार बहन तू जानत है, ठीक है जानत है। और आज ठंडी में का पानी पिए पानी ना। ओ काका, ई बतावा, इन्ने कहा थन खिचड़ी लाए है, खिचड़ी लाए हम गड़िए दिखा दिन, वहीं पर झिल्ली बा, ना बोरिया बा, ना मिठाई, बतावा चूतिया ने बनात हमें लागत बा। अब उहे हमहू देखत है, कहाँ उन्हन लेके आए हैं। कहो भैया। का कहत है यार? अरे राजू, खिचड़िया लाए है, का भाई खिचड़िया? खिचड़िया राजू जब ना पाया तब कहा दादा, खिचड़ी राजू नए जमाने की खिचड़ी ले आई। अच्छा ठीक भैया, हम चलते ही तोहरे बहनी एक बलाई देते, आपन उतार ले, हाँ? हाँ, बलावा। ए पतोहिया, पतोहिया। हाँ। अरे देख खिचड़िया उतार ले, तोर भैया लाई हैं रे। ए भैया, ले देखिए दीदी खिचड़िया। का लाई है राजू, हमहू डेराई गए। ई का हुआ है? पता ना है। चल खोल अंदरवा देख का है, हमहू तो ना जानते का लाए तोर भैया। अरे भैया। हाँ? अरे इन्हन तो गजब लीले बनाए हैं। हाँ भैया। हाँ, बतावा। लड़किया हन, कहत हन कि नहीं, नया जमाना खिचड़ी है। अच्छा, यहाँ बतावत हमें। नया जमाना का है, मन धरे ना बोलने जानी है ना। ओमे दादा खिचड़ी ला है बनाई के। अच्छा, खिचड़ी हाँ, बनाई है। और का? हाँ, भाई। अच्छा, कहो भैया, ई का गलत है? गलत तो ना है लड़के। तब दुनिया सुना, दुनिया गोड़ पिसान, दुनिया ढूंढा सूढ़ा बांट लग गया, तो हम कहे उ साला बेकार होत है। जौन बाटे खिचड़ी एकदम पौष्टिक आहार के नहीं बने के लायक खाता ना है आपन। जौन अरे बा। भैया। तीन जने ना है, तीन ढक्कन ना है, आपन खावे घरो भी आपन जौन बा। हमें लागत कुछ दाल में काला ही करे बा भैया। दाल में काला काव करे है जौन बा? भाई। हमरी यहीं से चलत है। जौन सोचे रहे कुल ससुर बेकार कुल है। बेकार होई। सोचे रहे ना, आटा आए, चाउर आए, ओकर बेच ले, चला, चला, मिल ले दोनों जने। अरे, 4-6-10 दिन करे खर्चा तो चल जात है। मैं राजू सोचे रहे, लेकिन इनने हमहू सबसे चालाक नहीं करन। इनने सोचे खिचड़ी, खिचड़ी, हाँ भैया। खिचड़ी सारे बनाए के कहूँ होटल फोटल पर से धर लेहन, और कठे लेहन बेच हम में लागत बा। हाँ भैया, सोच के है। हाँ? दीदी बाबू बताइन दे। देखा है, ए भैया। हाँ। देखा हम बताई, एकर नाव शुद्ध खिचड़ी है, ठीक बा? हाँ, तबे हम खिचड़ी लेके आ है जाना, और खिचड़ी जौन बाटे उहे चला बा। खिचड़ी में कहूँ ना देखात, खिचड़ी में आए दाना गुड़ और हम तो ना जाए भैया। चला हो लड़ाई, हम सब बाद में टिफिन लेके ए भैया, जात है, बलाए गई मिल ले बहिनी। हाँ, बलाए मिल ले भाई हम। दुल्हनिया, अरे जात है ने से रहिए ने देख काव काव लाए। जात है बहनी में सोन घरे। अरे ये धरे है, तुरंत खोल के देख ले। ओ, फाट जा तोहरे सोन। देखा एने। चलो बैठे हो लड़ाई। बाबू, देर आवे। अरे लौटन खिचड़िया देखी, कौन खिचड़ी यार, तोर भैया बड़ा नाव करत रहे रे। अरे भैया, लड़किया रहेन, अब देखा। अरे रे, खिचड़ी ते बा बड़ी निक देखाती बे। खाबे कि ना खाबे? तारा सब खाए, हम ना खाब, हमरा भूख ही नहीं। ई बताओ, हर साल लावत रहन आटा, चाउर, गेहूं, आलू, कुल चीज लावे, साल खिचड़ी भेजाए तोर बाबू। भेजाए हैं, ठीक भेजाए हैं, उन्हें बेच ले हैं, यहाँ ये धरे। अरे तनिका पता कर, फोनवा लगाए तो अपने बाबू, बाबू हो खिचड़ी बनाए के भेजाए रही है का? हाँ, लगावा। चल ठीक बा, लगावा तही रुक। ले बोल। हेलो। हाँ, बहनी। खिचड़ी तुम ना यार, खिचड़ी बने के भेजे है तू? अरे, एक बोरा खिचड़ी बांध के देहे रहे है के कुल चना, मटर, आलू, गोभी, मुरई, चाउर, दाल, पिसान कुल देहे रहे एक बोरा। वो तो बने बनान खिचड़ी लेके आए हैं। तो तुरेन कहूँ बेच लेहन का, आवा आज घरे बताए जब भाई। ठीक बा, अपना ना ले जाए पाया। का बताई? देखो दुल्हन, तोहार भैया काव करे है? अरे भैया, काव का कहाँ है? नया जमाने खिचड़ी लाए है। हाय, बतावा। हमें तो ओका बग्गा बनाई दे हैं। बग्गा बनाई दे हैं। उनने बेच बेच पी ले हैं। अच्छा, चला घरे में, तू हमारे साथ जाते तनके हाथ चकरोटे में घूम टहल के। खेते बार देखि आई, हाँ? अब तो फोनवा करे, बताइबे करिए तोहरे बाबू। चला भाई। इतना राजू चालू ना है, देखे केहू भाई। साहब हो। तो राजू ना है, क्या ही केहू के लावा हमारा बेच खाए है। भाई, घरे आई गे। बेचारे केस बाबू, केस बहुत गुस्सान ऐसा है यार। ई बताओ। हाँ। हाँ? तो गठरिया कहाँ ले गए? अरे बाबू, हम ना बेचे, ये मजनुआ बेचे से। सारे नहीं, तो हमको कर रहे? ये मजनुआ बेचे से, कहे हमका गिफ्ट दे के बाद। अरे बाबू, हम ना बेचे है के? हाँ? कुछ ना करे है, वो है कहे बेच ले। करके बेचे से रे? वो मजनुआ कहे हमका गिफ्ट दे के बाद, बेचे से। 500 मुँहे साथ बेचे से के मजनुआ। पैसवा का के है? वो मजनुआ लेहे बात है। हाँ? मजनुआ कहा हमका गिफ्ट दे के बात है, दे ना पा रहे। वो गिफ्ट दे है, के देहल गिफ्ट बा? पता ना है साहब। हैं? तो हम तो एकदम मार हमार नकिए काट ली है। बाबू, हैं? वह बेचे से मजनुआ, हम ना कुछ करे। चल, भाग, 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 मारा था यार, राजू ना। भाग, घर छोड़, भाग जा तो सब। अब घरे रहे लायक ना है तो सब। बतावा, कमाए धमाए के हम खिचड़ी भेजाए लड़के किए, अब ये सब बेच खाए लेन, बतावा। मारे नाक काट लेने हमने। बतावा, का बताई? ओहो। हम लोग की वीडियो कैसे लगी? अगर अच्छी लगी हो तो हम लोग का लाइक करिए, कमेंट करिए, सब्सक्राइब करिए, हम लोग का सपोर्ट करिए। नमस्कार दोस्तों। नमस्कार दोस्तों। नमस्कार, नमस्कार। जय हिंद, जय भारत। भारत।